रोज। फोने फोन चापे रही, खिचखिच खिचखिच। पता न कौन झगड़ा तोहरे माई बाबू में होत रहा। पता न कौने विषय में तहार माई बाबू रोज झगड़ा फाने रही, हम तो उबिया गए तोहरे माई बाबू से। बतावत रहे, हम केस छुपावत है हमसे, केथक केथक विषय में झगड़ा करते तोर माई बाबू। कतौ मर मुरा गए, एक्सीडेंट हो गए तोर माई बाबू। ज्यादा जिन बोला। का ज्यादा बोलता है? ज्यादा ना बोलता है, तहार बाप के एक्सीडेंट हो जाए, मर मुरा जाए, हमरे माई बाप के विषय में ऐसन जिन बोला। चला चुप मार के, वहीं चलबा, कुल पता चले। चला मनई के नहीं आई। रुक जा, बिटिया दामाद के बोलाए बाटी। आवत ना बिटिया दामाद, उन्हीं से फैसला करही। बुढ़ा जन तुम बलबलान बाटा। तनी तनी बातें में तू बिटिया दामाद के बोलावे लगबू? कौन जरूरत रहा बोलावे की? हमार तोहर झगड़ा है, उसे आके फैसला करही। हम तू फैसला करब? बोलाए ही अपने बिटिया दामाद के, अउतई होइहीं। आवे दे, तोहर बुढ़ाई रद्द करवा दे। तोहर जवानी चढ़ी बाटे, लगे लोला बिधि बलबलान बाटा। हमार सब कुमार टाइम है तीर्थ यात्रा करे के। तू लगे लोला बिधि बलबलान बाटा। मुँह में दाँत कुल टूट के बाटे। जवानी धरत हम ना लेता। अच्छा, ई बतावा, तोहरे लगे अगर न ओलरी, तो जाइके हम मोदी के लगे ओलरी। चला देखा, चला, बिटिया दामाद घरे आई होइहीं और तू एक पंचायत करता। चल उठा, चल जल्दी से, चला। अरे बूढ़ा, भागी जाता हू, अगवा हमहू के लिया चल तू न। चला, चला। बैठ। का रच रच बातें बिटिया दमाद के बोलावे लागू है? का करी, तोहर ओसे रहनिए बे। अरे, त हमार तोहर आपस के बात रहा, तुमन बिटिया दमाद के का बोलावे लागू बप्पा? आज ही फैसला होइ जाए, बुढ़ाए दे तोहका कहाँ सोइबा, बहरे सोइबा, घरे में सोइबा। घरे में तो ताला मार दे बाटी, बुढ़ाए दे तू घरे में जात ना बौराई जात है। बौराई जात, तोहर जवानी उछाल मारे लागत है, बहरे सोए करे दे। बिटिया दमाद आवत हैं, लेकिन हम हाथ जोड़त हई, सोवे वाली बात बिटिया दमाद से करो। आवे दे, आवे दे, जो नौ से जाने हमार माई बाबू कैसे न हैं। वाली बात बताओ जिन। पलागी अम्मा, पलागी बाबू। बैठ बेटी, बैठ। ए बच्ची, होरी चला, होरी चला, एक बात घरे चला। बैठ बेटी, बैठ। और चलो बुढ़ऊ, हटा, और चलो। ए बूढ़ा, लड़कियन पानी उनी लियाबू? ए अम्मा, रात पानी उनी मंगावा के, हम पानी पी के आ गए। का रे बुढ़िया, आपन दमादो बकचोद है क्या? हमें अम्मा कहत है। तोहरे पसंद किए तो है दमादवा। का लखत है हमें? अपने माई बाबू से पूछ जल्दी से कौन बात है, और चल जल्दी से घरे, घरे बहुत काम बा, पूछ जल्दी से। तो का रोबात बाटा, का इतना अतकुआन है? आई बाटा रच बैठा पूछत है बहन। रोबात ना है, पूछ जल्दी, पूछ। हाँ, पूछत है, बैठे रहा। दमादो से ज्यादा तू बकचोद लागत बाटा। बुढ़ाई तोहर जमाने धरे से। हटे, जा, जा। का बैठा बाटा, तू जाता कहाँ? जा, हटा यहीं से, हटा, हम माई बात करबाई। का ठेलता है? सही से कहो तो जा, चला जा, हम लोग के ठेलता है। जा, ठेलत नहीं, जा। अच्छा माई बताओ, कवन बतिया रहे, केथा बदु बाऊ झगड़वा करे रहन, केथा बदु बोलाओ हमका सभे? काऊ बताई बिटिये, तोहार बाप ना बुढ़ाई दाई जवान भ बाटई। ओकरे लाज शरम नाई लागत बाटे, बिटिये दमाद होई गए हैं, नात नतेरुआ होई गए, ओकरे लाज शरम नाई लागत बाटे। लगे ओलरा बिधि बलबलान बाटे बुढ़ऊ, रोज झगड़ा करत, रोज झगड़ा करत है। कजनी कहाँ गए अम्मा, दरिया आ रहे हैं, कजनी कहाँ गए? ए, ए बचई, कहाँ ओहरिए चला जाता राजू? अरे आवा। अम्मा तुम्हें बैठा है। अम्मा तू यहाँ बैठा, हम तोहे कहाँ हेरत हई? अरे बचई, हम तोहार अम्मा ना यही। तब का हुआ अम्मा? तोहार बाबू अहे राजू, 20 दाएं तोहे समझाई। ठीक बा अम्मा, तू हमार बाबू आज। अरे छोड़ा जाए दे, कौन बतिया रही बाबू जौन तोहे बुढ़िया डांट के ही पठाई दिए? अरे बुढ़िया के जनबा न बचई। हाँ। बुढ़िया बहुत दुष्ट बाटे। अरे वो तो हम जानत है, बहुत पहले से दुष्ट बा उ। उ का जानत है ना? हाँ। अच्छा बतावा, तोहरे संगे हमार बियाह भा बाटे है। हाँ। तू हमें कौनो चीज मना करबू? नहीं। न मना करबू ना? नहीं। लेकिन ओ हमें अगर हम कुछ कहू दे गलती न गलती से, तो हमें मना कर देही। काहे मना कर देही? तो हमें कहत है तोहरे हागे के पाउरुख ना आवे, तोहे मूत ना पावत, तो खटिया के मूतत है, बुढ़ा गए है या बहाई। अब बताओ तो हम बचाई। उनसे ज्यादा तू ही जवान लागत है। अरे राजू, हम जवान नहीं। आहा। हाँ। लेकिन लगता ना है बाबू। अब तू ही बतावा बिटिया, हम का करी? ई बे तोहका दू जने के बोलाए ही, हमार फैसला करी तब जा। बाबू वहन माई जानत हैं, तोरे लगे न जइहीं त का दूसरे के लगे जइहीं, तोसे न कहीं त का दूसरे से कहीं। अब है दूसरे के लगे जइहीं त कहबू, "वह देखा बुढ़वा दूसरे के लगे जात बाटे, हमका पूछता ही नहीं आई बाटे।" जब तोहका पूछत हन, तोहका जब कहत बाटेन जवन, त तू खदेड़ देत हो बाबू, कहत हो, "हमरे बस के बटबई नहीं करीन।" बतिये ठीक ही कहत हऊ बिटिया। तब तू ही बतावा बिटिया, का करी अब? त का करबू, माई बाबू से झगड़ा जिन करू, सुलह सपाटे से रहा करा। आज के बाद झगड़ा जिन करू बाबू से। ठीक बाटे। हाँ, इनका कहि दियत बाटी है, जाए बाबू के समझाई देंगी। ठीक बा। अच्छा चला माई, चला, अच्छा बाबू के लगे चला, चला हम इनसे कह देते समझा देते, चला। इहे कुल बात रहे बेटवा, तुमसे एकदम साफ साफ बताए हम। बस यही बात रही बाबू? हाँ, यही बात रही बेटवा। अच्छा रुका। ए, रच के उठबा, रच के धरिए, चला तोसे कुछ बात करेक बा। का बा? बाऊ तोहका बताए न रच के बाबू के समझाई दे तू। जाना हम काउ कही बाबू से, हम माई से जवन कहे के रहा तवन कहे, तू रच के बाबू के समझाई दे। चला ठीक बा, हम बाबू के समझा देते, चला। चला ठीक, चला। चला आवा। तू माई के लिया जा, हम बाबू के समझा देते, जा। तू माई के लिया जा। माई चल, चल बहिनी, चल। बाबू हो, हमार बात सुने। वो समझाए दे हैं माई के, माई मान गए हैं, जाने? और तू सुने, माई के चाहे जवन करे, दिन, दोपहर, संझा चाहे जवन करे, समझे? वो अपने माई के साथे हैं, हम अपने बाबू के साथे अही। तनिको दिक्कत जिन लिहे, जवन दिक्कत होई, तू हमें खाली 102 नंबर फोन करे, हम तोहरे सेवा में हाजिर रही। मानत ना है बेटवा उ। अरे कैसे न मानी, समझा दे हैं इन्होंने, चाहे जवन करा, माई मान गई है। मान गए हैं? मान गई हैं एकदम। तब ठीक बेटवा, तब ठीक, यही हम चाहे थे। तब जाई हम? जा बेटवा। दिक्कत जिन लिहे, फोन किहे। जा, कुछ मंगाए भाई। नहीं बाबू, कुछ रात मंगावे के है, ये मंगा दिए, चला जाए, तब हुई की। तो रुके के परे, ओका भी तो तोहे रुके के परे। तब जात फेन कब हम आउब, तब फिर रुकब, तब मंगाया, ठीक बा? जा, जा। जाई? बेटवा, जा निकल जा, संझा हो जाए। पा लागी अम्मा। खुश रहा राजू।